अरे अम्मा, बैठ के हमरा इंतजार करत रहू का? अरे हमार बिटिया आई गइउ, आउ बैठो। जा मम्मी के अपने बला ला, कह दे बुआ आए बाटी, चलो गोड़ वोड़ धोए दियो, चले। आजी कहत हैं, और आवे पानी वानी लेके आवे, आपन पानी पिए के दिए। और कहा बिटिया, सब ठीक ठाक है? अम्मा, सब ठीक ठाक है। जानत हइये है हमरे घर का हाल, तब ठीक है सब, का कही अब। देखत ह भइया हो रे, यतना देर से हम बैग लादे खड़ा हन, ई बुढ़िया का देखान नहीं अपने बिटिया का आगे कि दमादो खड़ा है, बैग मुड़े पे लादे है, लाओ कहि दे ओहू का बैठी जाए। बिटिया का कहि दी ना बैठो, थकि गए होबो, हम जान परत थकबे नहीं भएन, हम मनई होबे नहीं करी। देखो, न मोटका का देखात है। चले हियाँ से भैंसियो जब, तब बतौबे नहीं हुआँ घरे। लेकिन बहुत दुबराई गई है बिटिया, का बात है? काहे शायद बहुत दुबराई गई है? तबियत तबियत नहीं ठीक रहत रहा का बिटिया? अरे अम्मा, जनते हो, इतना बड़ा परिवार और तीन जनी नंदिये हैं, वो सब जनी यहीं रहत हैं। छोटको मान लियो एक दुइ महीना रहत है, चली जात है, और दुइ जनी तो यहीं टिकी रहत हैं। तब जनते हो कौन मेर खाब पानी के उ रहत है। अब हियाँ आए न भौजी नीक नीक बने खवइहैं आपन, तो मोटाए हुए फिर हम। अरे बच्ची, तुम फिर आए गए, वही एक्का महीना नहीं भवा रहा तुमका गए हियाँ से, तुम फिर आए गए। शायद तो कोनो ब्याह गौन नहीं है, न कोनो त्योहार है, अपने चली आए अब की तो। आई बोली जुर तै टेढ़, आए, औ तै मान, तुहसे कहन ना ले आओ पानी वानी गोड़ धोवे हमरे बिटिया के, तुमका उका नहीं सुनान है। बच्ची तू फिर आए गए हो, बोले पहुँच गए बोली। अरे बूढ़ा रिसही न परो, लाइत है, देखो जीजा कूली बना खड़ा है मुड़े बैग लादे। अरे जीजा कहि देते उतार के धई देते नीचे, अपन बैठते खटिया वटिया दे देते, अपना बैठी है, बिटिया के अपने बैठा लेहु, उन्हें जान परत हरवाह चरवाह आए, अपन उन्हें खड़ा राखे हो। अरे जीजा, बैगवा मुड़े लाद के काहे खड़ा? उतार के धई दियो नीचे। का कहूँ महन तुम सोना चांदी धरे हो का, जौन मार मुड़े पर लादे हो? कपड़ा होइहैं और का होइहैं, वही पुरान धुरान कपड़ा होइहैं, आपन धई दियो नीचे उतार के, अब बैठ जाओ आपन तुहू कहूँ। ये मोटका भैंसिया, तोहार बैगवा यहीं धई के हम जाइत है। यही के नाता कहत रहेन है कि हम हुआँ चलब ना, हमका लइके चलउ ना। कहे से हम जानित हियाँ तोरे सब है केतना नीक हैं। जानियो, देखो यह है, कौन मेर बोलत है, इनके सब बोलहु क अकिल नहीं है अपने समधी दमादन से। अरे जीजा रुका, बैठा, रिसिहा न परो, तो हम मजाक कइ दिहन का? अब अतनो हमार नहीं बनत है का कि हम मजाक कइ दे तुमसे? बैठो, रिसिहा न परो, लाइत है पानी वानी लाइत है, बैठो। देखियो अम्मा, कौन मेर भौजी बोल के गई हैं, यही के मारा हमार आवे के मना ना नाई कहत है, का कही हम। ए भइया, पानी वानी आवत है, गोड़ वोड़ धोए जाई, तनका थकान दूर होइ जाई हमरो। हमरे खातिर का लेके आई है? ए बिट्टी, बुआ तोहरे चली आई, वह बहुत बड़ी बात, तुम्हरे ताई का लइहैं? कहिया लाई रहे कि आजा ले अइहैं? जौन करत तौन चुपाई मार के करो, दाँत चियार के बहुत बोलो ना। जल्दी से गोड़ वोड़ धोए के लाओ, खाना वाना दियो, सब जने खाए पिए आपन। जा जीजा, तू हियाँ आवत है तो तोहरे शर्म नहीं लागत है कि हर दूसरे तीसरे महीना बच्ची के हमरे लइके पहुँचा रहत हो? हियाँ दमादे कहूँ 2-3 साल में एक दाईं ससुरारी जात है, तुम तो दूसरे तीसरे महीना पहुँचा रहत हो। देखा भइया हो रे, ससुरारी न जात जायो दादा, और यह मेर का सरहज रहे तो बिल्कुल्ले न जायो ददई। देखत हो कैसे जौन है बेइज्जती करे में हमार लाग है। अरे यही मोटकी का हम समझाइत है, लेकिन मोटकिया हमार कहा माने तब तो, नहीं हम हियाँ देखाए परी दूसरे तीसरे साल, कहत हम जिंदगी में न देखाए परी कहियो। हमार बड़ा मन दुखी होइ गए अम्मा, हमार आवे के मन नहीं कहत है अब। अब ना उबे अम्मा, अब गलती होइ गई, अब की आए के पछताइत है। अब ना उबे, हम कहन तुनका जू उबत है लाउ चली जाई, लेकिन अब ना उबे अम्मा, बहुत पछताइत है हम। देखो जीजा, बड़के जीजा जौन है नहीं, दिल्ली में रहत हैं, वो साल 2 साल में कहूँ एक दाईं आवत हैं एक घड़ी खातिर, उनके पास टेमे नहीं रहत है। और जब अइहैं तो जान परी कि हाँ, को आवा है, और तू सब जने आवत है तो पता ही नहीं चलत है। अरे सुरसुरिया, तोहार मुँह ना बंद रहे। अरे जल्दी करो, दियो खाना वाना। तब से आए ना पानी दिहू है, ना चाय दिहू है, ना खाने के तू करत हो। बस वह बैठी हुआ गोड़े धोत बतकही करत हो। कौन बतकही आए तोहार जौन नहीं ओरात है? अच्छा तू जाओ, हमार गोड़ वोड़ रहे दे धोवे के दादा, हमें यह मेर सुनाऊ ना, और हम जाइत है अब घरे अपने, हमें भूखा ऊख नहीं लाग, हम खाना अपने हियाँ से खाए के आयन है, भूखे को थोड़ा चला रहे ना। अरे का कहूँ जीजा, हम कही तुम भूखे चला रहे हो। अब खेती करे वाले मनई सुबेरवा तो खाइन लियात हैं, चार ठो रोटी, नहीं जांगर न रही तब कैसे खेती बाड़ी करिहो? अब बड़के जीजा नियत बढ़िया कहूँ नौकरी वोकरी करत होते तो बढ़िया सूट बूट पहिन के पहुँचते ससुरारी, और अच्छे से खातिरदारी हुअत। अब खेती वेती करत तो यहीं रहत हो, आए दिन पहुँचा रहत हो, तब केतना के खातिरदारी करे? अरे मोटका भैंसिया, तुहसे कहन रहे कि रहे दे, हम नाई चलब। हुआँ हम जाई त हमार बेइज्जती न हुअत है हर दाईं, लेकिन तुहें हमार बेइज्जती कराओ बहुत नीक लागत है ना। यही के नाता तू दूसरे महीना तैयार रहत, अम्मा से मिले के है, हमरे अम्मा से मिले के है, लिहे चलो, लिहे चलो। अब ये आखिरी दाईं आए, हम जाइत है, चले के हो तुहें चलो, आ नहीं आपन तोहार जब मन कही तब आयो, अब अउबे ना हम हियाँ तुमका आने वाने। जीजा, रिसिहा न परा का, तो मजाक नहीं कइ सकित का? अब हमार पदै है आपके साथे मजाक करे वाला, तब कइ देइत है तना मजाक। तुम तो ओका सीरियस लइ लियत हो बतिया क हमरे। अरे, यह मेर सीरियस न लियो जीजा। तब से तू मजाक करत हव, आय? हमरे साथे तू मजाक आय करत है? तब से हमार धोए धोए बेइज्जती करे है, ओके बदिया कहत हो हम मजाक करित है। बहुत नीक है। अरे जीजा, रिसिहा न परा, हमरे मजाक करे के स्टाइल ऐसे है, हम ऐसे मजाक करित है सबसे। का कहूँ, तुमहिन से नहीं करित है, हम ऐसे करित है मजाक।